एक ही आईफोन दिला देते हैं। चुप साले गरीब आदमी, बासी भात खाए खाए यहाँ हगा आया, आईफोन चलाउब्या। पापा, मैं नहीं समझा पाया, हमका जिन काहे पैदा करी। हमरे शक्ति गलत उपयोग होता है, कबो सारा नगरा हमार डब्बा भरवाइए, कबो गाड़ी चलवाइए, कबो कसो राम कृपाल? हाँ। खेलबे ऊँच खाल? हाँ, खेलबे। चला आवा, पहले हो गया पास वाला सिस्टम। आगज, कागज, कलम, दवात, लिखबे, पढ़बे, होबे पास। मैं पास। तू चोर हो गया, बता, ऊँच लेबे खाल? खाल। चला ठीक है, मैं ऊँचा है। चला, स्टार्ट, हाँ? हाँ। ले, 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 या तोरे खालवा, या तोरे खालवा, या तोरे खालवा, ये, ये, या तोरे खालवा, या तोरे खालवा, छुई ले। अरे राम रे, लग गया यार। चला तोका छुई ले, चोर हो। रुका यार, चोर होते हमरा झाड़े लागत है, करे आई का? नहीं, तू भाग जाबे। काहे भाग जाब, आवत है ना यार, झाड़े का। जल्दी आया। हाँ, ये बैठा आवत है। हाँ, जा, बैठा है। पानी कहाँ जाई अब लावा यार? अरे, ई बोतल कहाँ से पड़ा है? पानी है का एमा? का है खोली? हुकुम मेरे आका, हुकुम। हुकुम मेरे आका, हुकुम। बोला, का चाहिए तोका? के है भैया तू? हम जिन है, जिन। जिन? हाँ। का बात करता तू, जिन है? हिंदी बात करते हैं, हम जिन हैं। सही में? हाँ। ए डिब्बा में कैद रहा तू? हम ए डिब्बा में कैद रहे, तू हमका आजाद करे, आजाद। पक्का जौन मंगबे देबे ना? जौन मंगबे तौन दे। पक्का? डन। एक ही आईफोन दिला देते हैं। चुप साले गरीब आदमी, बासी भात खाए खाए यहाँ हगा आया, आईफोन चलाउब्या। आईफोन के सपना न देखा ससुर के नाती, बटन वाला कहा तो वही मंगाई। हमका बटन वटन मोबाइल ना चाहिए, हमार तीन विश का है, तीन विश पूरा करा, हमका आईफोन चाहिए। आईफोन का हमरे ला बजट नहीं है। चला ठीक है, हम दूसर विश मांगत है, पूरा करबे? हाँ, पूरा करब। ले जा, मैं पानी भर के लाओ। पानी ना? हाँ, जा पानी भर के लाओ। जा हुआँ नले से भर के लावा। नले से सबसे कम यही किया। कहाँ गवा जिनिया सारा पे पानी नहीं लाए? आ गया? हाँ, आइए। चला खड़ा रहा, यहीं देते हैं, हाँ? पानी है? पानी खत्म? जिन, ले पानी भर के लावा। अम्मा, हमका जिन काहे पैदा करू अम्मा? हमरे शक्ति गलत प्रयोग होत है। इन्हन ससुरवन हगे वाला डब्बा हमसे झाड़ा पानी भरावत है। इतनी देर होइ गई, अब यहाँ नहीं पे मन ठावा, तो बताई थी इनका। आवा यार। का सो राम कृपाल? हाँ, बोला बे मंठा। कौन बे मंठा? तू ही तो आया। हाँ, तू ही तो आ। चला, ओका छोड़ा यार, जौन है पादा पुदा वाला। तू तो आज तू खाबे का, मंगाई तोका जौन खा था। कलाकंद, संतरा, और? समोसा, ठंडा मंगावा। मंगाई? हाँ। चला, ठीक है। हुकुम मेरे है का हुकुम? अरे हाँ, हुकुम करते, डेरवाइ दा गदेला के यार तू तो। डेराइ गएन का? हाँ, कहत है। हाँ। हमार दूसरी विश ई है कि जा तू जौन है केला, अंगूर, संतरा, सेब ठंडा लइके आवा। एन सरऊ बोकरी ऐसे मुँह लइके सेब, संतरा, अंगूर खइहैं। इनके आजा बाबा का कहते हैं, बथुआ खाए खाए मर गए। और इनके कलाकंद चाहिए, ई सब हमरे बस के बात नहीं है। तो फिर तू काम का तीन विश पूरी करबा, कहा तो जौन मांगबा तौन देबे। एक दूसर कुछ मांगा है भाई। दूसर कुछ। हुकुम करो मेरे आका, हुकुम करो। करते, रुक जा, तू डरवा देता क्योंकि बोला मेरे आका यार। बतावत है, जौन कहीं तोका लगबे नहीं करता, हुकुम करो, हुकुम करो करत है बस। अब हमका ना डरा, हम जिन है, तोका बताए रहे ना। चल अच्छा जा, बिस्कुट लेके आवा 5-5 वाला। ई सब हमरे 5-5 वाला बिस्कुट का कहीं बजट नहीं है, जाते 2 वाला लेके आवा बिस्कुट। जा यार, तू दुइये वाला लेके आवा, जा भैया। ई कौन फटीचर रहन? जिन है ने यार, विश जौन है तीन ठी हमार पूरी करे के। जिन है? हाँ। अच्छा। A few moments later. आवत है बिस्कुट खाए के पानी पी जाए, मुँह सुखात है बहुत। आई गए। ले। का हो जिन, ई कुछ छोट बिस्कुटवा नहीं लाई दे यार? दुकान वाले घर दुआर लेवावा का? 2 रुपया में का लेबे? चला ठीक है, खा लेते, ठीक है, ठीक है। का भाव कर दी? उतरा यार, लागत है तेलवा खतम होइ गया यार, ए मत। के ठेली, हम तो ना ठेलबे। अरे यार, पहले स्टार्ट करते, का पता हो ही जाए। अब होई ना। अरे यार, लागत है पेट्रोल खतम होइ गया। का कीन जाए? ओ, हाँ, अबे हमरे जिन के पास एक विश है। जिन का बोलवाई, गाड़ी ठेलवाई, बताई इनसे। हुकुम मेरे आका, हुकुम, हुकुम। अरे, जिन इतना तेज तू काहे दौड़त आवत हा? इतनी देर रगड़त आवत का, कैसे आई? दौड़त ना कैसे आउए? अरे यार जिन, हमार जौन है एक विश अबे तोरे पास है ना? हाँ, है तो। यार, हमरे गाड़ी के पेट्रोल खतम होइ गया, ये तो हमार गाड़िया ठेलते तो। चला, चला, ठेला, बैठा। No, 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 no. चला, ठेला। A few moments later. Anil भैया, तोहरो कौनो जवाब नइखे मोर भैया। काहे दुर्विजय भैया, तोहरो जल्दी जल्दी ठेला जी। पापा, हम नहीं समझा पाया, हमका जिन काहे पैदा करी। हमरे शक्ति गलत उपयोग होता है। कबो सारा नगरा हम डब्बा भरवाइए, कबो गाड़ी चलवाइए, कबो